अरे तैयार होइ गए हुआ बिटिया के तो पठावा बाहर। का अम्मा, तुम बप्पा के समझाए नहीं सकतू? हमार दीदी जौन है गूंगी है, तो वही का इतनी बड़ी सजा दे रहे हो, हैं? कि आज यह नौबत आ गए कि दुल्हा चुराए के वही का जौन है कि बियाह जबरदस्ती करावा जा रहा है, तो गलत बात है ना अम्मा। अरे कराओ, जानबूझ के रिश्ता कराओ, ये भी थोड़े जबरियन बियाह शादी होई के जौन है टिकत है। आगे चल के हियाँ से तो तुम पंचे पठाई दिया है बप्पा हुआँ जबरियन, आगे चल के उके हमार दीदी की जिंदगी हुआँ बर्बाद हो जाए, ससुरे वाले ना कदरी करे तो। का करी बिटिया, हम खुदे नहीं चाहित, लेकिन यही भलाई है तोरी दीदी के। तोहिन सोच ना, दोनों बहिनी ब्याह लायक होइ गई। अगर तोर दीदी के ब्याह ना भवा, तो बप्पा आज कसम खाए कि हम आज इका अगर ब्याह ना करौबे, तो इका हम घर से बाहर निकाल देब। हमरे घर में रहे कौनो जरूरत नहीं। इससे तो अच्छा है ना कि ब्याह शादी करके अपने ससुरे चली जाए। का पता ससुरे वाले अपने अच्छे से मिल जइहैं तो राख लिया है, का बताई। घर से बाहर तोर बाप निकार दे तो इससे तो अच्छा है कहाँ भटकी भटकी हमार बिटिया फिरी। हमारी नहीं चलत ई घर में बिटिया, तो इतना जनतू तोर बाप आधा गुंडा है। अरे लाई रही हो कि नहीं लाई रही हो तैयार होई के? का तुम पंचन का जान नहीं परत है? यतनी देर से हम आवाज लगाए रहेन, हमार हुआँ पूरी फौज खड़ी है, हैं? आई का हियाँ तैयार नहीं करी भाई? तैयार होइ गए हमार बिटिया, चलब कहाँ बियाह करवावे खाई। ना कहा कुछ बिटिया, हम जानी थे तू कुछ कहे के कोशिश करतू, लेकिन आज तुम्हार पापा मनिहैं ना, बियाह कराइन के रहिहैं तुम्हार, और नहीं तुमका घर से निकार दिया है, उससे फायदा का, इससे अच्छा बियाह कर लियो, जस कहा तुम्हार बाप वैसे ही करो। सुन लियो संगीता, जस जस हम कही तो वसे वस करियो गूंगा रानी, ठीक है? हुआँ जौन है कि अपने गाँव के जौन है स्कूल में यहाँ बारात टिकी है, और वही में यहाँ दुल्हा हवे, और वही में यहाँ तुमका कमरा में यहाँ दुल्हा के जौन है कि भेज द्याबे, और वही का इशारा करके बाहर का बोलाए लाए, जहाँ हम पंचे बाहर खड़े रहबे, फिर ले जाके तुम्हार बियाह करावे के, ठीक है? ना रो बिटिया, का करियो, आज यह नौबत आई गई कि दुल्हा चुराए के बियाह करवावे पड़ रहा। ए पापा, मान जाओ ना, ई भी दुल्हा के चोरी करके बियाह करवाई हो, ई ठीक नहीं ना, पता नहीं बाद में हमारी दीदी का केहू रखे कि ना रखे, हैं? ई बात ठीक नहीं लागी रही हमका कुछ। तो चुप रहा, नहीं दुई कनपटी तोरे लगौबे। तोरी बड़ी बहिन गूंगी है, की वजह से तोरा बियाह रुका पड़ा है, हैं? अबे दुठे लड़िका है, ई थोड़ा तोरिन पीछे दोनों जन के बैठी रहबे। बियाह शादी करा, अपने अपने घर का जात जाओ। मजबूरी में यहाँ चुराए के दुल्हना का चुराए के लावे पड़ रहा उठाए के। का करी, जब एका कहू गूंगी सुन के जौन है पसंद ही नहीं करत, सब नाहिन कर दिया, तो फिर मजबूरी में कदम उठावे पड़ रहा हमका आज। और तुम पंचे महतारी बिटिया दोनों रोके कोशिश ना करे, रोके कोशिश करे कि आज हम सबका घर से निकाल देब, जान लिहो। अरे नाही जी, जैसे कहियो वैसे करा जाई, कराई दिए बियाह, हम तो यह चाहित है कि घर बर बसी जाई हूँ कहीं। तुमका सबका कहू आवे के जरूरत नहीं ने, बस ही एक बार दुल्हना कहिया उठवाई लई, इशारे से बोलाए के का पठाए के हुआँ से, वही के बाद ही हम अपने गाँव के पिछवारे वाला जौन वैसी जंगल है, वही ठो पंडित का बोला के व्यवस्था करवान, फटाफट बियाह कराई, का भेज दे के ससुरे। देख, घूंघट खोलिस ना, चुप्पे इशारे में बोलाई ले इसी बाहर कहीं, हम जाइत वैसी। अरे, ई दुल्हनिया हियाँ कैसे खड़ी का? तो अबे घर में रहे के चाहिए, अबे तो जयमाला नहीं पड़ा। हाँ बोलो, कुछ काम है तुमका? तो घर में रहे के चाहिए, अबे तो जयमाल एमाल नहीं पड़ा, हियाँ कैसे आ गई जनवासे में? लागत कुछ इशारा कर रही, हमका पास में बोलाए रही। अचानक चली हो गए, हमका लागत कौनो लड़ाई वड़ाई बात बात कही तो नहीं हो गए, कहूँ शादी वादी कैंसिल हुआ तो है हमार, देखी तो जाए पाछे पाछे एक। हमका लागत कौनो कौनो बात है। देखो, छोड़ दियो हमका, ये कौनो जबरदस्ती अच्छी नहीं लागत, धोखे से हमार शादी करवावे चाहत हो, हैं? और ई कौन दुल्हनी आए? जौन लड़की हम देखेन है, वो लड़की ना आई। ई का करवा रहे हो? जबरदस्ती हमका काहे पकड़ के लेके आए तुम लोग, आए? अरे दामाद बाबू, टेंशन ना लियो, बस पंडित जी बस भंवरी फेरा कराए दिए तुमको, छोड़े इनका जिंदगी भर का। जाओ, अब मुफ्त में एक गिफ्ट लेके जाओ हमारी बिटिया का, आराम से फ्री फंड का दुल्हन मिल रही, अब जाए के रखा जाए। तुम आयु को आए, ऐसे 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 कैसे जबरदस्ती हमार शादी कराई सकत तुम लोग, आए? अरे दामाद बाबू, पता चल जाई को आही गाँव के। अरे ई गाँव के मुखिया हैं, ई प्रधान। हाँ, ई जौन कहत वह इनके गाँव में हुआ था, समझ गए हो? तब इनके जलवा है गाँव में। यहाँ चुपचाप शादी कर लियो तमीज से। पंडित जी, ओ पंडित जी, चलो तुम मंतर वंतर पढ़ के बढ़िया फेरा वेरा डराई दियो जल्दी से। ठीक है, हम फेरा डराई देई, तब जैसा कहियो वैसे करबे। बाकी प्रधान जी, ये ठीक नहीं लागत हमका इसे शादी करो जबरदस्ती। अरे पंडित जी, तुम हो, अरे तुम आम खाओ, गुठली ना गिनव के गुठली कही बीत के बात। पैसा से तुमका मतलब है ना, पैसा लियो, ब्याह कराओ, चलते बनाओ। जाओ जल्दी से मंतर वंतर पढ़ाओ जाए। ठीक है, बिटिया लड़का दोनों जन का एक कथी खड़िया दियो। अच्छा। देखो, ई शादी नहीं हो सकत, कुछ भी हो जाए, हम जाए रहेन। अच्छा, भागे कोशिश ना करे हो, आऊ आगे मनई लागे हमारी। अरे, हमारे गाँव का तुम पाहुन बन चुके हो, हाँ, भागे कौन जरूरत, तुम्हारी अच्छी खातिरदारी करी जाई। ए बिटिया, रोआवे धावे कौनो जरूरत नहीं ना, तोहार दूल्हा तोहका मिली गवा। काहे खातिर तुम्हरे पापा होरी भी करिन, जबरियन बियाह करिन? ई बताओ, होइहैं अपने गाँव प्रधान होइहैं। अरे, हमार बियाह भी जबरियन गुंडेगिर्दी करके करे के चाही, हैं? और तुम आंसू बहाए रहे हो, हैं? धोखाधड़ी में साथे करे, इशारा कर करके बोला के लई गई, अब बियाह करवावे खातिर। अरे बोला ना, अब चुप काहे बैठे हो? तुम्हरी वजह से इतनी अच्छी लड़की से हमार रिश्ता कैंसिल होइगा, जबरियन बियाह तुम्हरे साथे कराई दिन गा। बताओ पहले, हैं? अरे बोलो ना, गूंगी बनी काहे बैठी हो? ई कैसे डायरी कैसे दी हो? का लिखा एमा? का? एमा तो लिखा हम गूंगी हन, बोल नहीं सकी था। अउ लिखा है कि तुमका जबरदस्ती तुम्हरे पापा बियाह कराए दिन, नहीं घर से निकाल देती। तुम बोल नहीं सकते, तुम गूंगी हो। अच्छा चलो ठीक है, अब तो बियाह होइन गा, रहो ई घर में, अब का बताई हम। एक तो हमें साथे जबरियन बियाह करावा गा, ऊपर से गूंगी दुलहिन के साथे। ठीक है, तुम हियाँ सो जाओ, हम बाहर सोए जाए रहे। बिटिया हो, ए छोटकी बिटिया। हाँ मम्मी, का आए? बिटिया, जा अपने पापा से पूछिया कि नंबर नंबर है कि नहीं बेटौना के जौने के साथे बियाह करिन, तो ई हाल चाल ले लीन जाए तो दीदी से। ठीक है मम्मी, हम जाइत पूछ के आइत है। पता नहीं माँ बिटिया कैसे हाल में हुए, कैसे नहीं। खाना पीना रोटी दाना तो बनावे, सब कुछ काम धंधा करे आवत है, घर दुआर तो संभारिन लई, लेकिन ये जौन जबरियन बियाह करवावा गे धोखाधड़ी से, पता नहीं निबाटी पाई कि ना निबाटी पाई। का कहत होइहैं ससुरे वाले सास ससुर सब। हाँ, बात वात कई लई समधिन अमधिन से तो थोड़ा जाके जीव जुड़ाए। लगाए दे पतोहिया, लगाए दे, मंगिया मंगिया लगाए दे पतोहिया। वैसे पतोहिया जब से आई, माँ सेवा पानी खूब करत, भले गूंगी बिचारी लेकिन ठीक आई है। हाँ, जस हम चाहित रहन वैसे मिली, भले शादी जबरियन भई लेकिन ठीक है। आ गए बेटवा, खाना वाना खाए लिए, रोटी दाना, काम पर का जइहा? हाँ अम्मा, हम काम पर का जाबे। बेटवा हो, पतोहिया बनाइस नीक नीक तुम्हरे मन का, खाई लियो, खाए के जाओ, चले जाओ, संझा कहिया साग सब्जी ले आयो। जा पतोहिया जा, निखार के दई दे जाए, खाई लिए जाए। अरे नाही, रहे दियो, हम निखार के खुदे खाई लेबे। अरे बेटवा, जब बनाए के धरिसि ते निखार के परसे के दिए में का है, हैं? ई का फरज आए हैं तो दुलहिनिया बेटवा। हे अम्मा, सब कुछ कहा करो, ई बात बार बार ना कहा करो तो दुलहिनिया। तोहिका पता है कौनी स्थिति में यहाँ शादी बियाह भवा जबरियन। अरे बेटवा, फिर का करी हो? अब पतोहिया के में कौन गलती रही, तुमहिन बताओ। उ बिचारी बोल नहीं पावत रही, हैं, गूंगी है, जौन जबरदस्ती वैसे करवाइन वस वह कर लीसि, अब बताई तो नहीं पाइस, कसक बताऊ ताई। हे बेटवा, जस है वो का साथ दिए के चाहिए हमका पंचन कहीं। एक तो बिचारी ऐसे दुखी, ऊपर से हम पंचे ई बीती करबे के साथे व्यवहार तो वह दुखी होई जाए। कम से कम चाहे जस है घर के काम धंधा करत, हमहू के देखो कितना सेवा पानी करत है, कौनो काम धंधा में यहाँ कमी नहीं, नहीं के। तो का करी अम्मा, एक गूंगी के साथे हम रही पूरी जिंदगी भरी, हैं? हमका ना चाहिए, हम दूसर बियाह करबे। अरे ई का कहत है बेटवा? ऐसे अनरथ ना करे के चाही बेटवा, ऐसे नहीं ठीक लागत है। अब एक बियाह होइगा जौन प्रेम भाव से अपन प्रसाद के रूप में स्वीकार करो। फालतू में यहाँ बड़बड़ाओ ना अम्मा, हमका जौन मन होई जौन कर। अरे बेटवा सुन लिए, यही से अच्छी कौनो तोहिका मिली है ना आजकल की जौनी अवती बह तुनी, समझ गए? दे भले नहीं बोलत गूंगी है, लेकिन घर में कौनो काम में यहाँ को फी नहीं लगाई सकत, काम धंधा में यहाँ देख पहले कहीं बीत करत है। चाहे जितना अम्मा काम धंधा करत हुए त का करी, हमरे यार दोस्त सब चिढ़ावत कहिहैं कि सब गूंगी मिली ही का। अतना जौन है कि इतना तो हम जौन है कि खराब लागित नहीं कि हमका गूंगी मिले। अरे बेटवा, चिढ़ावत होइहैं, जौन चिढ़ावत होइहैं, उन्हन की बहू कौन अच्छी है? तोरे दोस्तन के हम सब देख ली ना, कहीं की कहीं बीत की हैं सब। हमार बात मान जाइए बेटवा तो फायदे में रही है, घर कायदे से चली जाइए। ई तो है नहीं दो चार ठैया बैठी तोरे भाई जौन है कि आराम से घर दुआर अपन संभार सिर जा जब से आई है। नहीं तो बिटिया यार दोस्त गावन के तो घर बर्बाद करवा में लगवावे करत ही। कहू चाहत कि केहू घर दुआर अच्छे से शुद्ध सलामत सही से चले। जैसे मनइन खिया रोज किचकच कचकच होत है, वो तो आहे लड़ाई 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 करे रहती, वही तरह अपने घर का चाहत। सब कहू देखत ना कत्ती शांति इनके घर में, तो तुम्हारे यार दोस्त शांति भंग करवावा चाहत, वी नहीं चाहत कि हमनी की तरसे जी खाई। तो का करी अम्मा, का करी, के साथे हम रही तोहिन बता, हैं? पूरी जिंदगी भर ई गूंगी के साथे कसक हमा पार होई? कौनो बात कहवा चाही तो कसक कही, उ बोली पावत है, बता हमका। अरे बेटवा, जब आज उ 18 साल के होइगा बिना बोले, ऐसे थोड़े होइगे, इशारे इशारे से होइगे, महतारी बाप सब समझ जात होई के बाद, तो का ना समझी हो तुम? अरे धीरे धीरे कोशिश तो करो, पढ़ी लिखी है, सिलाई कढ़ाई जाने, काम धंधा जाने, आराम से रही अपने घर में, कौनो दिक्कत थोड़े। अपन जौन ना बात समझ में आई, लिखी लिखी पेपर में यहाँ बताई तो दिया था डायरी में यहाँ। हम नहीं जानी थी, गूंगी के साथे हमका नहीं रहेगा। तो पतोहिया चिंता ना करू, चिंता ना कर तोय। अपने बेटा के सुधारब हम जरूर, हम समझौबे। दूसर बियाह तो हम करे न दियाबे, करिहे तो ई घर में हम रहे न दियाबे का। दहिजरा का पुताऊ दूसर बियाह करे चले हैं। यहाँ आजकल की जौनिन के जबान रहत है, ई ससुरी जबान मा लगाम नहीं देती। आजकल की पतोहिया है तो गूंगी का बा, सब काम धंधा कर लिया, सब सहूर गुण मान सम्मान दिया, तो का चाहिए? हाँ, समझ गन पतोहिया, तोर भाषा हम समझ गन। तो हमका बहुत बहुत धन्यवाद बोला था ना। दे पतोहिया, हम तोर भाषा पकड़ गए ना, एकदम सही सही पकड़ लेते, इतना इशारे इशारे समझ जावा करबे तोर बात। हाँ, हम तो रहबे आराम से, कौनो दिक्कत थोड़े, बेटवा के टेंशन ना ले, इका तो हम सुधारी लियाबे। जहाँ इसी शरत रखबे ना कि अगर दूसर बियाह करी तो इका जायदाद से हम बेदखल कर दियाबे। टेंशन ना ले रे पतोहिया, टेंशन ना ले तो, टेंशन ना ले, हम हमेशा तोहरे साथे हैं, ठीक है? हाँ, अत्ती बड़ी हमार पतोहिया मिली पूरा, जब से आई बिचारी घर दुआर संभारे, हमका एक काम नहीं करे के परत, हमारी सेवा बैठे बैठे करत, गोड़ हाथ दाबी दिया था। अच्छा पतोहिया, जा तो धंधा कर ले, हम थोड़ा एक्सरसाइज कर लेई। एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो। चली गाँव भरे में गौंडरी मारी आई, सबसे हाल चाल ले आई। गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया। अरे टपकत पसीनवा से भीगे अचरवा, टपकत पसीनवा से भीगे अचरवा। रही रही के अकुलाए हमार जिया, गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया। अरे वाह, हमार पतोहिया तो गाना ही गाए लियात है। फिर से गा, अब हम गाना है ना, गर्मी के दिन आए हमार पिया। गा पतोहिया गा। अरे वाह, हमार पतोहिया हमरे साथे साथे देखा गवाई ले। ई का है पतोहिया बनाए के ले आई? अरे वाह, हमारी पतोहिया के रसगुल्ला बनावे आवत ही। पतोहिया रे, जाई अपनी जौन है सखिया सहेलिन कहिया खवाई आई जाए। हाँ, सब खूब खूब तारीफ करिहैं तोरी। लेके जाए रहन पतोहिया सबका खवावे। गर्मी के दिन आए हमार पिया। बैठी रहा सीधे, बैठी रहा। ती लगाए दे खोपाड़ मा तेल। शांति आंवला का तेल लगाई से, जबै बार उगी है, इके टकलवा मइहाँ हैजा बैठा, जब से पैदा भवा, आज तक का बारे नहीं जामे। इका ठोक ठोक शांति आंवला से नहुआवा करी इका कसी के। अरे का छोटका मारी, जब देखा जब लड़िकवन का दंदियाए रहत हो। अरे वही के टकले के पीछे पड़ी रहती, जब हुए कोई होई गई है बार। तुम कैसे आज हमरे घरे पधारी गई? अरे बहिनी, हम कहन कि हमार पतोहिया जौन है के रसगुल्ला बनाई थी, तो हम कहन ला खवाए आई दे अपनी सखिया सहेलिन कहिया। तो बहिनी लिया दुई दुई चार चार ठई सब जने अपन दुई ठई चार ठई चटकीला खिया दे, दुई ठई चार ठई हम कहन तोहरे खिया दे आई, लड़िकवा है नान नान सब खाई लिए। सही तुमहू पंचत हमारी पतोहिया का हाथे का टेस्ट देखा। ओहो, तुम्हरे गूंगी पतोहिया के हाथे का टेस्ट। का करे, 70 गुण वही के अंदर है। तब है तो गूंगी, तुम्हारा बेटवा प्रसंग करत है का? वो तो हम पंचे जनते हैं। ओहो, नेकी का जबाने नहीं, घामे मान के ला रसगुल्ला खवाए आई जाए, ऐंठी फिरती हैं। हमार पतोहिया हमारी खातिर प्यारी है, का करे के दूसरे का यहाँ? और वही के अंदर जौन गुण है, वही का कहू का नहीं देखाता है। बस खाली वह गूंगिन तो है, और कौन कमी है? सब काम धंधा करे आवत, जौन अपने गाँव में यहाँ अत्ती पतोहिया ना कर पाती हुई है। ब्यूटी पार्लर का काम कर लिए, सिलाई मशीन का काम कर लिए, हैं? बुनाई, कढ़ाई, सिलाई, झाड़ू, पोछा, रसगुल्ला, बर्फी बनाऊ, बस सब कुछ तो कर लिया था, का चाही? मोटका उलरी उलरी तो फिर तो रही बड़ी की। हमार पतोहिया लाखों में एक आई, लाखों में एक आई, लाखों में नहीं करोड़ों में एक है तुम्हार पतोहिया, करोड़ों में। जाब हम ब्याह न करब। आन हिया ती भाषण दिए ती बताऊ बत महू कहिया बेटवा तैयार हुआ दे तुम्हें। बतावा भला, आजकल तो भलाई का जमाना ही नहीं ना। गन रसगुल्ला लइके कि लाव दे आई जाए, खाई लिए सखिया सहेली, त कानून नहीं गढ़ती हैं। अरे का बताई पतोहिया, गन लइके कि लाव रसगुल्ला खवाए आई जाए सबका, तौन एक जनी है मैं टोला पड़ोसी, अरे पूछा ना, जाऊं बता कही उनके अउती हैं, लौटा लान नहीं दीना कहू खाई जा बैठे, जा जा हम बैठ के अपन खाब तो खाए ले, ले खाए ले, फिर मशीन असीन पे बैठी से बाद में ले। ले पतोहिया, हम तो खावा जाए, का करे का? अच्छा, अच्छा, समझ गएन, समझ गएन। तो यह कहवा चाहत ना कि हम पहिले खाई लेई। अच्छा, तोरी खातिन धरे अभी तारे। चला, हमहिन खाए ले, खाए तो त्याज हई हन। वैसे कुछ भी कहा पतोहिया, बहुत नंबर एक का रसगुल्ला बनाइस रहे, खाए में एकदम मजा ही आए गए। चल पतोहिया, तो अपन काम धंधा जौन कर रही, कइ ले, अच्छा, कइ ले। हे पतोहिया, चल तो हमका ना थोड़ा थोड़ा सिलाई मशीन पर अपन काम करे सिखा द्यावा कर, हमहू तोरे साथे मदद करवाई लियावा करब। अम्मा। का या बेटवा, करके आए हो, आए? हे अम्मा, हम तोहसे कहित रहन ना, हम दूसर शादी कर लिया, कोर्ट मैरिज करके आए गए ना, हमका नहीं रहे की गूंगी के साथे। सासू मम्मी, पाए लागी। पाए तोरी जूती, पाए लागी सासू मम्मी, हैं? ना पूछ ना जांच, बियाह करके आई गए जे। तोइका पता है कि दूसर मेहरिया पहिले से बैठी ऑलरेडी, तो दूसर बियाह करके आई गए। और तोय कलमुही, तोइका पता है कि मेहरिया दूसर पहिले से बैठी है? देखो, हमको कुछ ना कहो उल्टा सीधा, हमका सब पता है। हम जानबूझ के हमका शादी करेन, हमका सब पता है कि हाँ इनके, लेकिन दूसर मेहरिया, लेकिन फायदा का, वो तो गूंगी है ना। दूसर बात, ई का है पहिर के आई चड्ढी बनियान की तरह? अरे अम्मा, तुम कुछ ना कहो, आजकल का ई फैशन है। हाय, ईसान के अबहिन तोहिका हम बताइत अच्छे से, ठीक है? तो लइके आए हैं ना, उ मेहरिया के बर्बादी कराए खातिर, हैं? उ बिचारी उ घर में बैठी है, तोहार रास्ता रोज निहारत है, आए बियाह करके। देखो अम्मा, ले आ थरिया मारती वारती करवाए, हमारी दुल्हन के गृह प्रवेश करवाओ। तोहिका अबहिन हम बताइत, गृह प्रवेश करवइया हमारी जूती। ठीक है, तोहिका बियाह करे के शौक रहा ना, दूसर कर लीस ना। चल ठीक, ई घर मा, ई जजात मा, खेती पाती मा, घर दुआर मा तोर कौनो हिस्सा नहीं ना, अपने आप कमा, अपने आप बनवा, और लइके जाई का, चाहे कुरिया धइले रहा जाए, और चाहे जहाँ रहा जाए, हियाँ कौनो हिस्सा नहीं तोर। 10 बीघा हमरे खेती, उहम कौनो हिस्सा नहीं तोर, समझ गए? हाँ, हाँ, ठीक है, तुमका का लागत अम्मा? तुम न द्याहो तो का हम कमाए के बनवाए न लेब घर दुआर? ठीक है, नहीं रखे, नहीं गृह प्रवेश करे के, ना करो, वही गूंगी के लइके अपनी पतोहिया के रहाओ, हम जाइत है, किराए पर यहाँ रह लेब, धीरे धीरे कमाए के बनवाए लेब, ना चाहिए हमका तुम्हार खेती पाती, कमाए खाए लेब। अरे, ई का कही रहे हो? खेती पाती ऐसे कैसे ना चाहिए? 10 बीघा खेती है, ना ल्याहो तो फिर कैसे काम चली है? का खाली उहाँ कमइहो खइहो, उहाँ कैसे बचइहो, जौन है कैसे घर दुआर बनइहो? खेती पाती तुम्हार हक है। अरे डार्लिंग, काहे टेंशन लिए तू? कमावा जाई, खावा जाई, जरूरी थोड़ी ना खेती पाती रहाई। ठीक है, जा जहाँ जाए क होए, हम अपनी पतोहिया के सब पूरी नाम कर द्याबे प्रॉपर्टी। हियाँ दोबारा दिखाई ना पड़े, जाओ। चलो, किराए पे कमरा वमरा ले लीन जाई, कमावा खावा जाई। तुमका का लागत है, हम फटीचर बने खातिर नहीं आए का तुम्हारे साथे बियाह करे ना? 10 बीघा खेती सुन के आए हैं, खेती पाती नहीं लिए, कुछ घर द्वार में हिस्सा नहीं मिल रहा खेती पाती में, तो हियाँ का करबे? खाली कमाबे खाबे जिंदगी भर? हमहू जाई, जाए रहा अपनी गूंगी के साथे, हमका नहीं रहा तुम्हारे साथे वाथे। अरे गीता, ओ गीता, कहाँ जाई, छोड़ के जाई रही हो हमका? कैसे रहबे तुम्हरे बगैर? देख लिहा बेटा, देख लिहा, खेती पाती के भूखी रहे, 10 बीघा तुम्हरे सुनिस, तब बियाह कैली दौरत। ऐसे थोड़े केउ कइ लई। अरे, तुम्हरे पहली वाली मेहरिया जैसी कौनो मेहरिया ना मिली आज तक, ढूंढिया पूरे दुनिया संसार में। जानियो बेटा, ई तुम्हार गूंगी मेहरिया जरूर गूंगी, लेकिन इका तो बिचारी पता नहीं रहा कि तुम्हरे का खेती, का पाती, कैसे का, हैं? अबहिन आज जानिस जब आज हम बताएन, उ तो बिचारी निस्वारथ सेवा पानी कर रही घर मा जब से रही रही बियाह करके आई। अभी देखो, अबहिन चली आए नहीं, उनका खेती पाती चाहिए, 2 मिनट में रिश्ता तोड़ के भाग लिहिन। जानियो बेटा, पैसन की भूखी है, पैसन की भूखी। ई काम धंधा करे वाली रही, तुमका दिखात रही इनके सकल, हैं? पैजामी बनियान पहिर के काम धंधा करती, ना संस्कार है कौनी तरफ से। अरे अउबे भई रहे, लहंगा पहंगा, साड़ी फाड़ी पहिर के अउती, कैसे आई रहे? देखई में ही हमका लगती रही छरछन देनी। तुम सही कहा तू अम्मा, शायद पैसन के लालच मा, जमीन जायदाद के लालच मा आई रहा यहाँ। ए अम्मा, हमका माफ कर दियो, हमका यह दुलहिन ठीक है, कम से कम घर दुआर सम्हारत, तोइका सम्हारत, अभी ना निस्वार्थ सेवा करत, तोरी सेवा करत, सब कुछ हमहिन भुलाई गए ना। यह सही है, यह सही है, यह कत्ता ध्यान दिया। ई तो 2 मिनट का आई, 2 मिनट का चली गई, खाली जमीन प्रॉपर्टी जायदाद खातिर। ठीक है बेटवा, आज से समझ गए हो ना? अरे यह मेहरिया तोर भले है, जौनी तना ई बिचारी काम धंधा करत, सबके निस्वार्थ सेवा पानी करत है, हैं? आज तक ई मेहरिया जौनी आई रही करते, तुमका सकल दिखात रही के? बेटवा, ई बात तो हम पहिले से समझाइत रहन। जौनी बीत के भले कौने कंडीशन में शादी भय, जबरदस्ती, जोर जबरदस्ती के बाप महतारी करीन है, लेकिन इसे भले तो हमका कौनो आज तक का लड़की मेहरिया गांव भरे में नहीं देखानी। बहुत हमका सेवा करत, बहुत ध्यान दियात बेटवा। देख कत्ता मान सम्मान करत। आ ई जौन दुई कौड़ी का बहिन तो लइके आए रहे, खाली यह सुन लीस कि प्रॉपर्टी खेती पाती में हिस्सा न मिली, बस ही। कौनो मान सम्मान न सासू का मान सम्मान धरिस न तुम्हार, भाग लिहिस। अब बेटवा, ई तो हम झूठिन के कहन ना है कि तोइका हिस्सा, बाकी तो आए तोरे सब बेटवा। हाँ अम्मा, सही कहा तू, हमारी आंखें खुली गई, हमका माफ कर दियो। हमका यह मेहरिया भले, कम से कम हमार घर दुआर तो अच्छे संभार रही। आज से तुम हमारी असली औरत आई हो, चाहे जौने कंडीशन में शादी भई, लेकिन ठीक हो। I love you जान। जाने हो बेटवा, इकी भाषा हम समझ लेइत है। ई कही रही, "I love you too." तो भैया बाबू बहनी ओरे, आप लोग कैसे, ठीक हो सब लोग? बहनी ओरी हम लोग ठीक है ना, अच्छे से वीडियो अब आवे लागी, सिस्टम सही होइ गवा है। आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद। कल जतने बहनी भैया कमेंट करिन है, सबका बहुत बहुत धन्यवाद। और हम जत्ते भैया बहनी लोग कमेंट करत हैं, सबका रिप्लाई जरूर करित है। जो एक दुइ लोगन का छूट जात हुए भले गलती से, तो माफ करियो। बाकी जब नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए हमरे चैनल पर, दिव्या आरबीएल नाम हमें चैनल का, तो जरूर सब्सक्राइब कर लीन करें भाई। वीडियो देखा, इतनी मेहनत से हम लोग वीडियो बनाई थे, तो एक लाइक जरूर बनता है आप लोग की तरफ से। और लाइक करे में कोनो पैसा नहीं लागत आप लोग का, फ्री फंड में लाइक हुआ तो लाइक जरूर कर दीन करो, ठीक है। पैसा लागत होती बहनी भैया होरे तो हम ना कही थे। हाँ, एको रुपया नहीं लागत लाइक करे, मुफ्त हुआ था। और कमेंटवो मुफ्त हुआ था फ्री फंड का, तो एक एक कमेंट कर दीन करो। हाँ, तो हमार मेहनत सफल हो जावा करे, खाली लाइक कमेंट में ही। बाकी आप लोगन के यहाँ, पूरी यूट्यूब फैमिली के यहाँ बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। तब तक के लिए बहनी भैया होरे दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।